यही सोई रहन है इतने सुकून से, और आज दोनों जनी यही परियास गयू। हाँ, अब बताओ हम सोई पाइब? हैया दखिनहा आइ गई जिज्जी, हम तो पहिले से आइके सोई रहन तोरे साथ में, दखिनहा आइ कड़स गई हैं। अरे जिज्जी, जहाँ तोरे लोग रहत वहीं हमार मन लागत है तो आइके सोई गएन है। और का सजनी उठबू नाई, साँझ होई गए, हम अकेले चली करी। हम तो बाऊ उठब नाई, हाँ, दोनों जनी जाओ काम करो, हम तो उठब नाई, ठंडी महीना मेरे बहुत जाड़ लागत है। ए मोटकी, मोटकी, ललकी दखिनैया कहाँ है तीनों? आओ, काम धंधा नाई होई का? हाँ, हमार बिटिया वैसे भूखी कुल पड़ी हैं। ऐसन मा हम तो जाथी सोई जात है, और तोरे लोग जाओ। ऐसन मा जिज्जी कि हमहू नाई उठबे, हमहू जाथी सोई जाब नखरा बनाई के। ऐसन मा हमही काहे पीछे रही, हमहू सोई जाब, जब तोहरे से हम नाई उठबू तो हमहू नाई उठब, जानू हमही गर्ज नाई बात ये ले जाए के, हम छोट होई तो तोहरे से हम नाजायज फायदा उठावत हूँ। अरे कुलन सोई है, हाँ? दोपहर होई गए, तोहन कभी नींद नाई पूरा है, उठबे नाई का, खाना पानी नाई बनी? अरे ये भौजी, हाँ? का भई इन्हन बोलत नाई हैं, हाँ? कहीं कुल मर मराए तो नाई गईन? इन्हन कुछ नाई मरी हैं, हाँ, ऐसन सलिया में दसों बार कुल मरत ही और जियत ही, हाँ। ए भौजी, इन्हन का ससिया नाई चलत बा, ससिया इन्हन का बंद होई गबा। अरे दादा, दादा, मरी गईन। तू ही माँ, तू ही हो काल, हाँ, तू ही बिटियन से काम ना करवाई के, पतोहन से काम करवा करवा तीनों मिली मार डारू। जब से हम आही देखत हई कि नहीं काम करत ही, तहार बिटिया तीनों चारों जुट के खात ही खाली। हे दीदी, चलो भौजी लोग मरी गई और चलो यहाँ कुछ खाए वाए के मिली नाई, चोखा भात खात खाते जो चले जाई। चलो हमरे लोग अपने घरे चला जाए। तोहरे लोग ऐसे घबरा क्या? इन्हन सलियम 10 दाई मरत ही और जियत ही। हाँ, इन्हन का कुछ भय नाई बा। अब वो हमार बिटिया चली जाए, इन्हन ठीक हो जाइए। हाँ। नाई हो अम्मा, सही लागत बा कि भौजी लोग मरी गई। हाँ, अये तनको चूचा नाई आवत बा, इतना देर तक के नाटक कर पाई? हाँ, मरी नाई गई, मरी गई, हम्मा लागत है नखड़ा नाई किए हैं। हाँ, हरामिन भतार काटो। हाँ, तोरे सस नंदर है, तो सोचते रहो कि भौजाइया मरी जाए। और का, तब तो जुटी हो इतना दिन से। हम तो जानत है 7-8 महीना होई गए। हाँ, ठंडी लागे तो 1 महीना, 2 महीना पहले में आई है। हाँ, अगर इतना चिंता हुआ भौजी लोग के, तो यही छाती पे मुँह ना डलती हूँ। कहो हो जिज्जी, सही में कहूँ हमरे लोग के मरा जान के फूक उक ना दे, जराए ना दिया। चुप रहो, इतना जल्दी थोड़ी ना जराई दे हैं, ऐसे जराई दे हैं का? ये काकी, लागत बा इनके लोग मर गइन। हाँ, शरीर में कोनो प्राण सांस वास नाहीं देखात बाटे। हाँ, तो लकड़ी उकड़ी के इंतजाम कई जा, पैसा दियो, लाई जाए और टिट्टी उट्टी बनाए और उनके लोग के ले चले जाए और फूक उक उठे। हाँ। जा ये बनवारी भैया, ऐसे हमरे लोग के फूक देबा का? अरे कैसे, आ? कैसे इतना जल्दी ऐसे जराए उठे? अरे इनके लोग का मर्दे है या नाहीं है, और कि तो बर्फ में रख जाए तब गन्हाई नाहीं तब लहसिया। हाँ, यह एक काम हो सकत है। जा ये भौजी, तोहरे एक गलती से मर गईन हन। इतना काम करवावत रहू, ठंडी लाग के बेचारिन मर गईन। देखत हऊ कुल इनके सोना ऐसे मुँह कैसन झलकत बा, बेचारिन मर गईन। बताओ ले ये उम्र में काम कइ के ठंडी में मर गईन। हाँ, सब जनी इकट्ठा होई गए रही। भतार काटो, तू का करे काई रे हुआ तबे? हाँ, हमरे छाती मुंह दले, हैं? ये अम्मा, तनी का रोई वोई लियो। हाँ, नहीं तो ये सब कही कि पतोहिया मर गई और रोवत नाई है। अरे हमार मोटकी, तोहन मर गए तीनों मिले, हमरे कई के, हमरे बिटिया मन के के खियाई अब? हाँ, के खियाई अब? ठंडी महीना मा तो बर्तन मा धोए के परी रे मोटकी। हाँ, बाहर मा से घसिया काट के के लाई रे मोटकी? अरे राम, वही ठंडी में गेहुआ के बैठ के सुखवाई, लकड़िया सुखवाई सुखवाई के लाई रे मोटकी? भतार काटो बूढ़ा, मने पतोहिया मर गई है, तुहा ये काम सूझा बाटे? आ? तुहा काम सूझा बाटे? ऐसन बा दीदी कि हम लोग चला जाए, चोखा भात हमसे तो ना खवाई। हाँ, चलो चलो अपने ससुरारी। ऐसन बा ना अम्मा, हमरे लोग जाए थे अपने ससुरारी। हाँ, अरे अब यहाँ चोखा भात खाए के मिली, खाए या मिली, सरकबे न करी। हाँ, और जाई अब ना अम्मा घरे, अपने ससुरारी जाई हमरे लोग। अरे बच्ची ना जाओ, हाँ ना जाओ, यही समोसा टिकिया कुल छना रही, मंगवाई देब, कौनो कमी हुए ना पाई। हाँ जाओ ना हो तो लोग खाए पियाओ। अरे ये बूढ़ा, हम लोग मरी परी है, ये तुहे समोसा जिलेबी बिटियन के खियाए सूझे बा ना, उहे बिटिया तोरे कामे आई है। अरे ये जिज्जी देखियो है, हमरे लोग भली भर मरी पड़ी, हाँ, इनके लोग का टिकिया समोसा सूझा बा, ससुरारी भागत ही, हाँ। अरे ये जिज्जी, चलो अब उठी जावा जाई, हाँ, और नाई तो कहूँ दादा बर्फो में रख दइहें तो ई ठंडी महीना वैसे मर जाब ठरकाई। अहो भौजी, यही मेर तू रोयू, पता न चला रोयू दुई बून। अरे रोई लो, गाँव गड़ी हंसी हसारत करी, रोई लियो, तहार पतोह मर गए। अरे ये मोटका ललका दखिनहिया, तोहन दो मरी गए। अब हमार बेटउआ पैसवा भेजी तो का करी? पैसवा तोहन कोचियावत रहे, तोहन के बहाना हमहू के मिलत रहा, हम अपने बिटियन के दियत रहन। तोहन मरी गए, हमार बिटिया ससुरारी भागत ही। कौन जरूरी रहा तोहन के मरे के? ऐसन बा ना अम्मा, हमरे लोग अब जाइत है। हाँ, जाइत है। ऐसन बा ना, चलो अब उठ जावा जाए, और नहीं तो सही फ्रिजिया में धई दइहें ठंड के बर्फवा में, तो वैसे मरी जाब दादा। अरे जिज्जी, कैसे उठा जाई, हमरे तो शर्म लागी। अरे कुछ ना शर्म, अब देखियो। आज बहुत सोई गए, सोवे में मजा आई गई आज। हाँ हो जिज्जी, आज तो सोए में मजा आई गए। अरे बहिनी, तोरे सब जिंदा होई गऊ का? हाँ, तोरे सब जिंदा होई गऊ? कहत का रहन तोरे सबसे, भतार काटिन मरी नाई है, ये नखड़ा किए हैं कि हमार बिटिया वे चली जाए। हाँ। ए अम्मा, हमरे पास आए हैं ना कि कहे रहू सड़िया बिदैया देवा का, सड़िया नाई दिहु वैसे हम लोग चली जात रहन। अरे राम हो राम, हमरे लोग ई कब देखत हनी तो भौजी लोग जिंदा होई गई। ए, इन्हन का कुछ नाई भय रहा, नखड़ा किहे रही कि हमरे सब अपने ससुरारी चल जाई, तब इन्हन उठिहैं, बनइहैं, खइहैं। ऐसन बा जब ये लोग मरी नाई ही, जिंदा ही, तब अब रह दे अम्मा सड़िया बिदैया, अब हम लोग रहब जाब नाई। हाँ, फिर जब जाए लगब तो सड़िया बिदैया लिए। जा ये जिज्जी, कौन जरूरी रहा अभी उठे के, थोड़ी देर और सोग नाटक करे के रहा। देखो भाई बहिन,